चुनी चुनी काली आम जेवना बनायो, गेरुआ ना घूट जीरा बाजार झुलनी, हमरे पातरे बलामुआ के दुई दू जनी। चुनी चुनी काली आम जेवना बनाए, सेजिया न सेवा जीरा बाजार झुलनी, हमरे पातरे बलामुआ के दुई दू जनी। अरे बड़की पतोहा, केकरे दुई जने हिन? बनवारी बेटवा दुई जने के रख्या है का? लेकिन हम तो तुही खाली जानित है। अरे छेदी काका, तू हमरे पिछुआरवा का करे गए रहे हो? हमार जोन्हरिया तो नाहीं चोरावे गए रहे हो? हम खटिया बैठ के गाइत हन, तो तू पिछवा खड़ा होइके सुनत हो? इहो नाहीं कहत हो कि बड़की पतोहिया खटिया बैठी तो ला तनी भर खोख खखार के जाई। झिनकुआ के पापा घरा रहाला, तब तू दूरवे से खोखत आवला। आज नाहीं है, तब तू खड़ा होइके पिछवा गाना सुनत हो। अरे नाही पतोहा, अइसन कउनो बात नाई है। हम ग रहेन इहीं पिछवा खियत देखै। आ इहे जौन जोन्हरिया बुअवा है, उहे ग रहेन खेतवा देखै कि कउनो छगड़ी ओगड़ी तो नाई चरैथिन ओमा। तो अइसे हम निकल पड़ेन। अब हम्मे का मालूम रहा कि तू यहाँ खटिया बैठ के गाना गावे थिउ। जब जानत हू कि बुढ़ऊ अइसे आवत जात हैं खेत देखै, तो यहाँ खटिया बिछाए और गाना गावे के जरूरी है? घर में बैठ के गाय लिहे होतिउ। का कहत हो? घर में बैठे के? घर में बैठे लायक है? इतना तेज गर्मी पड़त है। सुलगौना दहिजरा के पूत, आज 10 दिन होई गए, लाइट नाई आ है। आ लाइटिया वाले कहि जात, "बाबू लाइटिया बना दे, लाइटिया बना दे," लेकिन उहो मरत है, नाई सुनत है कि चली लाइटिया बना दी। आ घर में हल जा तो देहिया बर जात है। जौन तू कहत हो, घर में बैठी होतिउ। अच्छा ठीक है, अब हम आइ गहन तो कम से कम अचरवा तो ओढ़ लियो। जाओ दादा, अब का अचरा ओढ़ी, जब देख लियो है। वैसे दुई दू लड़के हमरे होई गा, कहूँ हम जवान हैं, नई नई दुलहिन होई कि ओढ़ के घूंघट काढ़ के बैठी। अरे नाही बच्चा, हम जाइत है, तू जौन करत रही उ करो, हम जाइत है। अरे हमार दादा, हम नाई जानत हन कि बुढ़वा ई खड़ा है, गनवा हम जवन गाइत हन उ खड़ा होई के ही सुनत है। शुक्र मनाओ, खराब गाना नाई गावत रहन, नहीं तो बुढ़वा पता नहीं का सोचत हमरे बारे में। चलो बढ़िया भय, बुढ़वा चला गए। अब यहाँ केहू ना देखे वाला है, ना सुने वाला है। अब हम बढ़िया से गायब खूब गाना। अरे बड़की जीजी, का बात है, आज बहुत खुश लागत हू। घरा कौनो कमो नाई है, बहुत जल्दी निपटाई भई घरा कमवा। नाई जानी दखिनहा बहिनी, आज हम बहुत खुश हन। नाई जानत हू काहे, झिनकुआ के बप्पा आज दिल्ली से आवत हैं। सही कहत हू बड़की जीजी, आज बड़कू आवत हैं। पहिले काहे नहीं बतायू? नहीं तो हमहू का बोलत सामान वामान मंगाए लिए होइत। एक ठो कीपैड वाला मोबाइल है, तो ओमे नेटे वेटे नहीं चलत है। घर में कुल सबुनो सरफो खतम होइ गा है। आ हम ना जानत रहन कि बड़कू आवत है, नहीं तो कलुआ के बप्पा से कहि के सरफ साबुन मंगाए लिए होइत। का दखिनहा बहिनी, जब कुल समनवा एक्के रेट पे यहूँ मिलत है और वहूँ मिलत है, तब वहाँ से का करे के मंगइबू दिल्ली से? जाए के ही चौराहा पर से कुल समनवा खरीद लिहो। जानत नाई हो बड़की जीजी, दिल्ली मेरवा चॉकलेटवा यहाँ नाई मिलत है, यही के नाते हम कहत रहेन। राम दे बहिनी, अब की इतना सामान होई गा है, दिल्ली से लावत है कि दूसरे के सामान में लाई नहीं पावत है। अरे बड़की जीजी, बहाना काहे मारत हू? सीधे सीधे कहि दियो कि बड़कू नाई समनवा लइहे हमार। नाई दखिनहा बहिनी, हम बहाना नाई मारित हन, फुरे फुरे कहित हन। अच्छा ठीक है बड़की जीजी, हम जाइत हन घरे। अबहिन बहुत काम है हम्मे घरा। हाँ, जाओ दखिनहा बहिनी, जाओ। भतार काटो, आए जाती सामान मंगावे, हमार मर्दा जान पर पचन का नौकर हुए। चली गई चुपचाप, बढ़िया भा, नहीं तो अब्बा एक झपट्टा जिनसे हुआ तो झगड़ा।